अरे झगड़ू, तुम हियाँ का कइ रहे हो यार? यार, खेतवा देखे यार, सब पानी बरसा तो लाग भीग गई। यार, बहुत गलत बा, पानी बरस गया, तुम्हार पूरी फसल नाश होइ गया यार। पूरा सब नाश होइ गया, बर्बाद हो। तो अब तो कोई काम धंधा तो होइ नहीं 2-4 दिन। काम धंधा कहाँ है 4-5 दिन? तो चलो तुमका टहलाए घुमाए लाए। कहाँ टहलाए घुमाए लाए? चलो दावत खवाए लाए यार। यार, दावत कहाँ, अब शादी बारात रखी? अरे शादी बारात नहीं, तुमका चलो हराम एक दावत खवइबे, ना एको रुपया लगे, ना कुछ, तुम खाली हमरे साथ चलो। कहाँ चलेगा बताओ? यू दे देखो जुगाड़ू। यू तो कार्ड है। शादी कार्ड, चलो हमरे साथ बाँटे, जहाँ चलिहो हुआँ चाय नाश्ता, कोल्ड ड्रिंक, समोसा, रसगुल्ला, लड्डू और खानो मिली खा के फ्री में, यहाँ मजा आइ जाई। तो चलो यार, हमका लेके चलो साथ ही में यहाँ। चलो तुम अपन गाड़ी यार तुम ले होती हो। चलो गाड़ी हम ले लेब अपनी। ठीक, आओ। चलो। यार तुम ज्यादा मुँह हुआँ चकर चकर ना चलाओ, तुम बेइज्जती करवा देते हो, जान नहीं पाओ। हाँ, बेइज्जती करवा पिछली बार कार्ड बाँटे गए रहन, तुम सारी डालमोट उठा के अपने जेब में भर ले रहो यार। तू जान कहाँ पे इन है? अरे जान जाती तो बेइज्जती नहीं होती यार। बेइज्जती का? ला चाबी ला हमका, और ला चाबी, ई कार्ड तुम पकड़ो, बैठो पीछे गाड़ी पे। हाँ, इमा तेल नहीं है, डरवावे के पड़ी। तेल नहीं है यार? हाँ। चलो तो 20 रुपये के तेल डरवा लिया भाई। 20 रुपये में का होती है? अरे तो कहूँ ज्यादा दूर नहीं जाए का यार, इतने चले गए। चलो 20 रुपये का हमहूँ डरवा देब। ठीक, चलो बैठो फिर। चलो। अरे चचा, कोई है? हाँ बेटा, का बात है? कुछ नहीं चचा, वो शादी के कार्ड दे आए रहन। चचा, हम यूँ पूछ अरे पूछो उछो ना, सबको अंदर आ जाओ यार। अरे, अरे यार, सुन। चलो अंदर। अरे बैठो ये जल्दी। अरे, अरे, सुनियो तो चचा। अरे पहले बैठो, बाद में पूछो। इतनी दूर से आए हो शादी करा न्योता लेके, कुछ चाय नाश्ता करो, फिर सारी बातें आराम से होइहैं। तुम कुछ बोलो ना, बात बन गए है। अरे भैया, बाद में सब पूछो पाछो, पहले करो चाय पानी, ओके बाद सब आराम से बातचीत होइहै, ठीक भैया? अरे भैया, तनी जल्दी चाय पानी के इंतजाम करो, इंतजाम करो जल्दी, रिश्तेदार आए हैं। अरे, चाय वाय तो हम पीते नहीं, ठंडा वंडा अगर होइ जात तो ठीक रहे। सुनो चचा, हाँ। ये चाय पियते हैं तो इनके गैस बन जाते हैं। अच्छा। हम सबको कार्ड बाँट रहे हैं, इनके बे लेटरिन गए लगी हैं, तो भैया कहाँ काम बनी? ऐसे करो, कोल्ड ड्रिंक मंगा लो। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। हाँ। अरे भैया, चाय और कोल्ड ड्रिंक ले आओ भैया मेहमानन के लिए, ठीक है भैया? कोल्ड ड्रिंक के साथ कहूँ दालमोट मिल जात तो और मजा आ जात भैया। अब वह दालमोट, दालमोट ले आओ भैया, कोल्ड ड्रिंक। नमक पारे ज्यादा अच्छे लागत। नमक पारे? हाँ। नमक पारे मंगा लियो भैया, नमक पारे खाते हैं। और तनिक भैया नमक पारे ले आयो। और जब कहूँ यार मेहमानी कार्ड वार्ड लेके जाओ या रिश्तेदारी में, तो जब मीठ आदमी खवा दे तो पूरा दिन समझो कि जो है शुभ रहा दे, बढ़िया मजा आ जाते। तो इसको रसगुल्ला या लड्डू मंगा लेती हूँ। अब, अच्छा, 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 ठीक है भैया, अब तुम इतनी दूर से आए हो, शादी के न्योता लेके आए हो, तो भैया हमारा तो फर्ज बनत है कुछ। हाँ, हाँ, हाँ। हैं? एक काम करे भैया, तनिक उनके हुआँ जरा चौराहे पर से बढ़िया वाले लड्डू ले आयो, ठीक भैया? हाँ, हाँ, लड्डू, लड्डू मीठ रहत है, मजा आ जाई। ठीक है, ठीक है। तो और भैया, भैया कौन गाँव से ने आए हो, यू बताओ? हम मिश्रिख से ने आए हैं, नहीं जान पाए चचा। अच्छा, मिश्रिख से आए? हाँ। अच्छा, अच्छा, बड़ी दूर से आए गए भैया। हाँ, बकरीदी के लौंडे आए, हमका पहचाने हो नहीं? हम तुमका पहले कभो नहीं देखेन भैया। और हम सबसे छोट वाले आन तो बाहरे रही थे, जान नहीं पाए हुई हो। अच्छा, हाँ। अच्छा, होइ सकत है भैया। और तुम भैया की के लौंडे आओ? ये हमने उतरे बगले में तो रहत हैं। अच्छा। तुम चुप्पे रहो, तुम ना बोलो ना, फंसा दिया बात। ये उतरे पड़ोसे में रहत हैं, हम अकेले आइत रहन, हाँ। तो हमके निनको ले चले। नहीं, नहीं, बहुत अच्छा करे हो। तो वहाँ मिश्रिख में हो, उनका जानती हो? नाश्ता नहीं मंगवाए रहा है, दुनिया के तरीता पूछ ही रहा है। अबे रुको, नाश्ता मंगवा रहे हैं। अरे चचा, हाँ। अतनी तेज घाम होइ रहा है। घाम तो बहुत तगड़ा होइ रहा है। हम तो कोई गाड़ी से आ रहे हैं, नल लाग रहा है। हाँ। पानी पिए के उतरे तो चलान जैसे तो साला नलु ही खराब। हमार तो की किस्मते खराब रहा है। नहीं, गर्मी में यहाँ बताए थे, बम्बा पानी कम देते हैं यार। सुनो चचा, तनु पानी मंगा लेती हूँ, तो हमार का गला सूख रहा है, पानी पी ली थी। हाँ, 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 बिल्कुल पानी का है, हम सीधे कोल्ड ड्रिंक पियइबे तुमका। हाँ, हाँ, वो तो कोल्ड ड्रिंक जो चचा मंगाए रहा हो, वो अभी पहुँची नहीं का? लौंडा पता नहीं कहाँ मरि गवा है बे, लेके आए नाश्ता पानी कि नहीं? साला मोबाइल ही नहीं रखत है का, आवे के दुई हफ्ता हम मारब, अतनी देर कइ देत है। हाँ, हाँ, अबे ना आवत होई, कहूँ काम में फंस गवा होई। पता नहीं कहाँ मरि गवा है, नाश्ता ले गवा है कि हुआँ अमेरिका चला गवा है, कहाँ मरि गए बे? ले भाई, गन हुआँ तनी जाम लागी रहा है, जाम लागी, हुआँ लागत मिठाई हुआँ ले देर होई कितनी। मर रहे रहा तनी देर से, का का लाए हो? लड्डू लायन, हाँ। ठंडा लायन। ठंडा लाए हो? यू कत्ते मिला? यू 100 रुपया। 100 रुपया के साले नहीं के, झूठ ना बोले, 50 के मिलती है। अरे हाँ, 50 मिला बा। और ये लड्डू कत्ते लाए? यू 150 रुपया। साले नहीं के लुटा रहा हो इतना रुपया। हुआँ आगे चौराहे पे चले जाते हो, वो स्वीट भंडार पे हैं, हुआँ 80 रुपया में लड्डू मिलत हैं। अरे बड़ी बढ़िया क्वालिटी लेके आए, बढ़िया क्वालिटी। नंबर 1 की बढ़िया लड्डू है। नंबर 1 के तुमरे हुआँ देखवा आए हैं तो नंबर 1 का लेके आए। चलो। चलो रखो ये इनका ले जाए के यहाँ। रखो, हम पानी नहीं हमका नहीं दे दे, रखो, जाओ फटाक से पानी लेके आओ मेहमानन खातिर। हाँ, पानी ले आए हैं। जाओ पानी लेके आओ। वहाँ नाश्ता हुआँ रखिस है का, अब हमरे पेट में चूहा कूदती है वो। अरे अबे ले आए रहा, रुकी हो तनिक देर। पानी पियो भैया। इतनी दूर वहाँ पेट्रोल फूंक के पानी पिए हैं का हियाँ यार? अरे परेशान यार तुम ना हो, ये बुढ़वा नाश्ता लाके वहाँ रखे थे, अबे तुमका नाश्ता हम करवाए रहे, रुको। हम पानी वानी ना पीबे यार। तो हम कहाँ पानी पियब? ले रखो इको उधर यार। ये बुढ़वा आवे का, रुको, हम बताई। हाँ, तो भैया पानी वानी पियो भैया? पानी का, खाली पेट को यार पानी पिए दे चचा, बिला फालतू की बात करत हो। अरे, नहीं, परेशान ना हो बहन, सब पानी हुई नाश्ता वास्ता। तो यूँ बताओ भैया, तो फिर बारात में कत्ते बाराती जा रहे हैं? का बताई दी का? एकदम, अरे, 150 बाराती जा रहे हैं। 150 बाराती? हाँ, 150। तो गाड़ी कौन की है बारात में है? गाड़ी सब स्कॉर्पियो लेके जाए, देखो भौकाल में कमी ना होए हमरे। तो कत्ते पड़ी स्कॉर्पियो, एक किरावा कत्ता है एक? 3000 रुपया है किरावा, ज्यादा दूर कहाँ जाए का है? अरे, तो बहुत महंगा ले रहा, हमसे बताए होते 1000-1200 में स्कॉर्पियो करवा देते ना, बहुत। 1000-1200 में स्कॉर्पियो? और का, हमरे सब जानने वाले हैं बहुत। वही बिलोरो हुई है चचा, तुम जान नहीं पाओ। स्कॉर्पियो टॉप मॉडल बेहतरीन एक कलर की रही। अच्छा, अच्छा, चलो, अब फंस गए तो अब का बतावा जाए? हाँ, और यूँ बताओ, तो बरातिन के यहाँ खाने में का मिली, मतलब खाना वाना का इंतजाम है? खाना उनका सब बढ़िया वीआईपी है यार। सब स्टैंडर्ड नाश्ता, हाँ। सब खाना पीना है। अच्छा, तो दहेज में का दे रहे हैं? अपाचे दे रहे हैं। अपाचे? और का? आजकल अपाचे कहाँ, सब बुलेटे चल रही हैं दहेज। ना है, हमार तो कहते जो बातचीत पहले का अब्बा करिन ना है, वही बात पे यहाँ शादी हुई रही है। सही बात है। चलो बढ़िया है, अपाचे ठीक है। नाश्ता मंगवाओ यार। नाश्ता रुको, रुको, मंगवा रहे हैं। अरे चचा, तुमका हम का बताए? हाँ। कार्ड बांटे तुम समझाओ, आफत आइ गए है, सारा कार्ड बंट गवा है। कार्ड बांटे में तो बहुत दिक्कत होते हैं, तो अब कहाँ जइहो भैया कार्ड बांटे आगे? अब इधर लहरपुर साइड जाए के है यहाँ। लहरपुर? हाँ, बहुत दूर है। वो हमरी रिश्तेदारी बहुत है। हो, लहरपुर में रिश्तेदारी है? अरे, लहरपुर में बहुत हमरे सब जानने वाले लहरपुर में के हमारे चचा है? अरे, उनका जानते हो, कय्यूम का? कय्यूम? हाँ। उनके हुआँ तो हम कार्ड ले जाए रहे। उनके हुआँ ले? हाँ। उन्हों हमरे रिश्तेदार हैं। अच्छा, मैं लेके जाए गए। नाश्ता दे। रुको, नाश्ता मंगवाए रहे यार। अरे चचा, तो लहरपुर में जो है, किधर उनका घर पर? अब्बा कहीं ना दया जाए के यहाँ कार्ड, तो हम जाए रहे वहाँ। लहरपुर वाला मेन गेट जानत ही हो? हाँ। वो एक बार पीछे है घर। वहीं पास है। और? तो चाहे जी से पूछ लिया बे। तो इससे पहले केके वहाँ कार्ड दे के आए हो? नाश्ता के मंगवा यार। अरे यार, चुप्पे रहियो, मंगवा रहे हैं ना। अबे रुको। अरे चचा, सुनो। हाँ। अरे, आज आवत और बहुत हम, अरे, तो यूँ कहित रहे हम। हाँ। तो फिर, मतलब, दिन का है कि रात का है, का नाम, बारात? नहीं, बारात जो है दिन का ही लई जीबे चचा। हाँ, ठीक है, दिन का सही है। वैसे रात की ज्यादा मजा आवत है। रात में लौंडन की मजा आवत है, जब डीजे वीजे होत है। बिटेवा डेरा जाते बहुत रात में। मजा आवत है। फिर रात की बारात अगर होए, तो फिर अलग ही मजा है उका। हाँ, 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 चचा। हाँ, तो और यूँ हम पूछे अरे, हम चली थे, चलो यार। अरे, रुकी हो यार, तुम नाश्ता मंगवा फिर यार। हाँ, रुको, अब मंगवाए रहे हैं। अरे, चचा, का कह रहे हो? हम यूँ कहित रहे कि उनके हुआँ जौन तुम्हरे जौन हैं एक रिश्तेदार इधर है, उनके रहते हैं, हो सका तुम उनके हुआँ रिश्तेदार होए। का नाम, महमूदाबाद के पीछे जौन गाँव कौन है? हम नहीं जानी उनका चचा। अरे, फखरुद्दीन का हम जानी थे, उनके लौंडे दुई ठो रहे हैं। उनके फखरुद्दीन के दुई लौंडे कहाँ, उनके चार लौंडे हैं। दुई लौंडे हैं चाहे चार लौंडे हैं, हमारी बात सुनो पहले। तुम्हरे यहाँ जैसे गाँव में यहाँ मुड़ेन, हाँ। हमरे गाड़ी के आगे आ गया कुत्ता, हाँ। ऊके मारेन ठोकर चच्चा, हाँ। तो वो उतनी दूर गिरा जाए जितनी दूर लड्डू या कोल्ड ड्रिंक धरी है। अरे भैया, ये कुत्ता से याद आवा, उधर बताओ, कोल्ड ड्रिंक और ना लड्डू हुए रखे, पता ना नालायक लौंडा है। जल्दी आ भैया, उनका कोल्ड ड्रिंक पिया, फटाक से लड्डू खवा। हाँ चच्चा, अब तुम बात सही कहे हो। रहेगा। ले ना, हाँ। लाओ, लाओ। हाँ, तुमहिन सारी कोल्ड ड्रिंक भर लेव, हमका पिए दो, पेटहा नहीं के। दे दो थोड़ी। हट, हमका पिए दे। चला पाए गए, हमरे खातिर रखी नहीं, पूरी पी जाई। बे ला यार, थोड़ी सी, थोड़ी देउ। हाँ, पूरी भर लियो, ये पकड़ो। हाँ, तो प्लान तो हमरे रहा पूरा। अरे भैया, तो फिर नाश्ता पानी होइ गवा पूरा? हाँ चच्चा, नाश्ता होइ गवा। तो सब लड्डू खाए डारे पूरे? अरे उमा यार, रहबे का करे, लड्डू, दुई लड्डू रहे। अरे भूख हत्ती लागी आज। 1 किलो लड्डू रहे, बताओ भैया, दुई लड्डू रहे। ये लौंडे तुम्हारे गली में कहूँ खाएगा, हमका मिल जाए तो इकी टांगा ही तोड़ दे। अरे तो कोल्ड ड्रिंक तो रहा, पियो पूरी कि नहीं? हाँ, पी रहा। हाँ, तो प्यासे इतने रहन तो कोल्ड ड्रिंक तो पूरी पियन जीबे। अरे 1 लीटर रहा कोल्ड ड्रिंक, मंगा रहन पूरी। चलो, चला जाए यार। बताई थे। हाँ। वो मुकर्रम का जानत हो तुम, उनके जौन रहते हैं। ये बुढ़ावा के चक्कर में ना पड़ो, चलो उठो, चला जाए हियाँ से ने। नाश्ता होइ गवा है, बस निकल रहे हैं हियाँ से ने, का तो रुको, बताए दे। मुकर्रम से हमरे बहुत पुराना रिश्ता है, तो उनके हुआँ जाओ तो तनिक सलाम कह देहो हमका, ठीक है भैया? अरे ले, ये चच्चा कार्ड ले तुम अब अपन, और हम तो कोई जो है, अभी हमका बहुत जगह जाना है। अच्छा, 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 या बात है। हाँ। हम कहे तनिक सहटाए लेते हो भैया। अरे अब सहटाए नहीं, चल रहे हैं। अच्छा, चलो फिर जा रहे हो तो फिर ठीक है, कोई बात नहीं। तो भैया, यू बताओ, ई पर केका नाम लिखा है? ई पर शब्बीर लिखा। ए भैया, यू का बता रहे हो? हमरा नाम तो हगदू है, शब्बीर हमरे भाई के नाम है यार। हाँ, तो ये उनका ही कार्ड रहा है। हाँ, हम उनका ही दिया रहे हैं, उनके यहाँ लाग रहा है ताला, तो हम कहे तुमसे पूछ ले, हम कहे न्योता लेके आए, तुम जबरदस्ती अरे तो भैया, बता दे चेहरा कि शब्बीर के न्योता है, हमरा न्योता ना है। तुम खींच लाए अंदर, हम बतावे के टाइम कहाँ देउ? अरे तो नाश्ता करत में बता देते हो यार कि उनका कार्ड लेके आए हो तुम। चच्चा, एक हमारा नियम है, खाए के टाइम हम नहीं बोली थन कुछ। अरे तो भैया, या बात ठीक नहीं है, न्योता दे हुआ, नाश्ता भरे परे हो हमरे घर मा, ओ हमरा यार न्योता नहीं है, या गलत बात है भैया। का करा जाए? इको एक न्योता पकड़ाए थे। इनको दे दे। हाँ, दे दो। ठीक। देखो चच्चा, हमार उसूल है, जीके वहाँ हम एक गिलास पानी पी ले, हम उनको अपन रिश्तेदार हम समझ ली थन। ये लो चच्चा, तुम्हारा कार्ड है, ठीक, आवे का है। बारात चले गए? हाँ, बारात ही चले हो। हाँ, तो ठीक है भैया, तो ठीक है। अरे, बुरा ना माने भैया, हम ऐसन पूछित रहा है। नहीं, वही रिश्तेदार तो तुम हो रिश्तेदार। ठीक है, चले, हमका बहुत जगह जाए गए भी। अच्छा, अच्छा। You card उनका दे दियो अपने भाई को। बिल्कुल दे ठीक, भैया, ठीक। बता दे, हम हूँ आज बे टाइम पे हैं। ठीक, ठीक, चलो फिर चला जाए। अरे भैया, रुको तनिक, हम तुमका अपना पुराना वाला घरो दिखा दिए हैं। अरे यार, पुराना घर ना दिखाओ। अभी बहुत जगह, हाँ भैया। बहुत जगह चच्चा जाएगा, तुम आए हो शादी में, यहाँ बस। अरे, बहुत कार्ड बांटा अरे, तो पूरा परिवार है हम। जल्दी चलो, ये बुढ़वा जो है बहुत दिमागी है। यार। अब है कहूँ जान गया तो लाठी न मारे जी हो, जल्दी भागो। लौंडे बहुत बढ़िया है वैसे, ठीक है, सबको बारात में। अरे लौंडे, कहाँ है तू? हाँ, बकाया है। अरे, यू देखो, पढ़ कौन दिन बारात जइहे, तनी याद रखे, हाँ, लिख ले है। 7 जुलाई 2025 का आयु कार्ड। तो यू भैया, महीना कौन चल रहा है? यू चल रहा अक्टूबर। 4 महीना पहिले जुलाई निकल गई, और तुम्हारा कार्ड अब दे गवा है। या बस शादी होइ गए, 4 महीना पहिले कार्ड आए जू। ए, दादा ने कही, साले लड़का हमका मक्कार लग रहा, लाठी उठा, इनका दौरा, साले इनका पकड़ है जल्दी। ये रही है जरा दूर। अतना बुढ़वा पकाए ली, जू छाड़ के लाठी मार देते हैं खड़ीन। और नाश्ता के टेंशन रहा, यह मारे तो छोड़ देन। चलो जल्दी चलो ना, अब है आज ही लाठी लेके तो मरिबे करी। भैया, वीडियो तुमका कैसी लगी? अगर तनकियो बढ़िया वीडियो लागे तो लाइक, कमेंट और एक शेयर जरूर कर देहो, ठीक भैया? कमेंट करके बताओ वीडियो कैसी लगी। हाँ, और कहाँ से नहीं देख रहे हो, यहाँ कमेंट कर देहो। पिछली जो वीडियो रहा प्रधानी वाली, ऊपर कमेंट करिन है अमन मौर्य भैया, लिखत हैं, जिला लखीमपुर खीरी, विलेज सरपठा। अजीत भाई, वीडियो बहुत अच्छी बनाते हो, वेरी नाइस, पढ़ना जरूर अजीत भाई। अमन मौर्य भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है साहिल कटियार भैया, लिखत हैं, भैया आपकी वीडियो बहुत बढ़िया लगते हैं, आप ऐसे ही मेहनत करते रहो, हम लोग आपको सपोर्ट करते रहेंगे। साहिल कटियार भाई। कटियार भाई का बहुत बहुत शुक्रिया। अगला कमेंट है, लिखत हैं, मैं नेहा सिंह, अकबरपुर, कानपुर से, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, मुझे तो सिर्फ कॉमेडी में आपका ही चैनल नंबर 1 लगता है। अच्छा, अच्छा, नेहा सिंह का बहुत बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया कमेंट। अगला कमेंट है भूपेंद्र राजा लखनऊ से, लिखत हैं, आपकी वीडियो बहुत अच्छी है, बहुत पसंद आते हैं, बहुत देखते हैं, धन्यवाद, ऐसे बनाते रहिए, हम लोग सपोर्ट करते रहेंगे। भूपेंद्र राजा भाई का बहुत बहुत शुक्रिया। सब लोग कमेंट कर दो, यू बताओ कहाँ से देख रहे हो, और वीडियो अपने रिश्तेदारन के सबका शेयर कर दो। और हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, फेसबुक पर देख रहे हो तो पेज का फॉलो कर लो, और कमेंट करके बताओ अगली वीडियो हम कौन टॉपिक पर बनाएं, ठीक है? और सबसे बढ़िया वीडियो कौन लगा है?